या मोटकी, कहाँ है दहलकवा? बहरवा निकल रे, बहरवा निकल, बहरवा निकल रे। निकलत है कि नाई रे? हाँ, निकलत है कि नाई? निकल, हमें तोसे एक ठे बात कहे के बाटे, एक ठे बात कहे के बाटे रे। निकल, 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 बहरवा निकल रे। का बे दहिजरा पूते, तुहे पेट भूतवा धइलिस तुहे का? का बे हजा कटाऊ नाई का तुहे? फिर हाँ, फिर मुद पी के आ गए, फिर हमसे लड़े आ गए, दहिजरा पूता नाई का, हाँ, बता। मोटकी, सुन ले हमार बात। हाँ, हम तोरे साथे नाई रहबे, हम तोरे साथे अब नाई रहबे। हाँ, तोसे हमें छुट्टी छुट्टा चाही, चाही हमें तोसे छुट्टी छुट्टा। हम तोरे साथे नाई रहबे, तोरे से कुलच्छिन मनइन के साथे नाई रहबे हम। ते लक्ष्मी नाई, कुलच्छिन हो, कुलच्छिन। तोरे वजह से पिए हई रे, तोरे वजह से पिए हई, हाँ, तोरे वजह से मजबूर हई हम। या हजा कटाऊ नाई का, दहिजरा पूते नाई का, कहा ती चला जाए, ऐसे नाई तो यक्का झापड़ लागी, कनपटिया झूल जाई तोहारा, ठीक बाटे? हाँ, दहिजरा पूते नाई का, जब देखो तब, हाँ, जब देखो तब पी के आ जाइए, हाँ, ये नखरा दिखाइए दुआरा पर, बेइज्जती करवाइए, हाँ, दहिजरा पूते नाई का, पता नहीं कब सुधरी दहिजरा पुतवा, हाँ, हमेशा, हमेशा इनका चर्बी चढ़ा रहा था, एक दिन तोहार चर्बिया निकाल ले, बताए देत हई, हाँ। बहुत ज्यादा एन्ने आवत है, पी के जितना से बहुत बड़ा काम करा है, एन्ने ठल्ला घूमत है, हाँ? केना पैसा लावत है घरे, हाँ? कुछ जरूरत में हमसे चलत बाटा, हाँ? ऐसे नाई मानबू तू, ई तोहार घर नाई हुआ, हमार घर है, ठीक है? लागत है कि हमार डर नाई बाटे तोहरे अंदर, हाँ? डर लागत है जगाए के परी अपन, डर हमार खतम होइ गया बाटे तोहरे अंदर से, हाँ? देखत है बतलिया, हाँ? देखत है, इहे लइका मारा मुँह फाट जाइत है, ठीक बाटे? कुल सिसवा घुस जाइत है चेहरवा में, हाँ? त चेहरा दिखाए लायक नाई रहबू कहू का, हाँ? ई नाते कहत हई, दहलकऊ, ई नाते कहत हई, चली जाऊ यहाँ से, बताए देत हई, अपन कपड़ा लत्ता लई ले, बांध ले, और चल जा यहाँ से, ठीक बाटे? कौनो जरूरत नाई बाटे तोहार यहाँ हमरे घरे में, हाँ? हाँ। नाई जाब रे बनवारी, दहिजरा पुतवा, तोर घर नाई हो सिर्फ, ठीक बाटे? हमरो घर हो, ठीक बाटे? हाँ। नाई जाबू तू, नाई जाबू? रुक जा, तुहे बताई था हम। अरे मोरी मैया, अरे मोरी मैया। छोड़ा, छोड़ा, बनवारी, छोड़ा, मार बुढ़वा। छोड़ दे रे, छोड़ दे। अरे हमार बरवा, नोच डाला तो दहिजरा पुतवा। छोड़, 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 हमार बरवा। दहलकऊ, हथनियो, हथिया के सुड़ऊ, बताओ, घरा जाबू छोड़ के हमार कि नाई जाबू, हाँ? हाँ? चला अपन बोरिया बिस्तर बान्हा, चला हमरे घर से निकला तू, ठीक बाटे? कौनो जरूरत नाई बाटे तोहार हमरे घर में, हाँ? अरे मोरी मैया, ज्यादा है, ज्यादा है, अरे ज्यादा है। छोड़ दिया, छोड़ दिया, हमें ज्यादा छोड़ दिया। अरे मोरी मैया, दहिजरा पुतवा मुँह पी के आए तो मैं मारत बाटे। निकाल दिया तो बाटे घरे में से। ये रोए गोए के हमें ना दिखावा, कहा थे सीधे साधे जा, ठीक है, घर से हमरे, हाँ। जाते जाते मरे जाते हम। अरे हमरे जिए, हमरे जिए कोनो फायदा नहीं बाटे। अरे मोरी मैया, काहे, काहे दहिजरा पुतवा हमारे सदिया करवाए दिया, हमार जिंदगी नाश करवाए दिया। काहे? अब तो हम लुट गए रे, बर्बाद हो गए। दहलकऊ नाई का, हमार कब्बो सेवा पानी नाई करे। बस, बस, हाँ, यहर घर दुआरिया दिए, वहर घर दुआरिया दिए, हाँ, हमेशा ये। ऑफिस से आवत रहेन, ई नाई कि लाओ गरम पानी कई के दई दी, पी ली, हाँ। कब्बो नाई, चाय बनाए के दई दी, पी ली, हाँ, कब्बो नाई, लेकिन, हाँ। तोहरे जैसे मेहरारू लेवे कौना फायदा बाटे दादा, जौन अपने मर्द के सेवा पानी ना करे, हाँ, नहीं का। जाता ही दादा, हाँ, और बोतल खरीद के लाई पियब, हाँ। मुझे पीने का शौक नहीं। अरे, ये तो मटका है। अरे, ये यहाँ कैसे आ गए दादा? नहीं तो घरे आए रहन मिले हम। इनसे मम्मी के इनका पता लिहिन, तो इनका किहाँ चली आओ मिली आई। शादी में तो आए नाहीं पाए रहिन, ये नाते मिले आए गए अपने दोस्त के, हमार बेस्ट फ्रेंड रही मोटका। हाँ। लेकिन का भे, एन्हे रोवत काहे हैं दादा? अखिया का पूरा काहे लागत बा इनके? का बताई भैया बाबू बहिनी लोग, हम मोटका से बहुत बहुत प्यार करत रहिन, लेकिन बताए नहीं सकिन। हाँ, बताए नहीं सकिन। आगे जो बताए देती तो मोटका हमार होती, हमार। अब इतना तो बताए के हमार हिम्मत नहीं करिस, हिम्मत नहीं करिस, नहीं तो हम बताए देते नहीं लग गए न। अरे मोटका, पहचानो कि नहीं पहचानो हम्मे? अरे विजय, तू? हाँ मोटका, तू पहचान तो गयू हम्मे, तोहार बेस्ट फ्रेंड विजय हम होई। अरे विजय, बताओ कैसे है? का बताई मोटका, तोहरे याद में तो पल पल रोई ना। का कहा थिया? हाँ, कुछ नहीं। और बताओ मोटका, तू कैसे यहाँ नदिया किनारवा का करत हो? का बताई विजय, हमार आदमी हमें घर से निकाल दे रे। तो हमें जिए का तो फायदा बाटे, जात रहे न मरे, मरे जात रहे रे। का घर से निकाल दीहिन? तो कहे ना, तू ना पलगट हउ का? तू मरे जाबू, निकाल दीस घरे, और कौन आए बाटे तोहरे लिए का? का करे, का करे, जी के, जी के का करे? का पहले वैसे रहनी है, कैसे रहनी है, बताओ तो हमें पहले। नहीं विजय, पहले बहुत ठीक रहे रे, बदिया भी बहुत ठीक रहे। अबे दो चार दिन से ऐसे नहीं मेरे करत है नहीं है। ठीक है, ये मरिए गई, ये कहिए कि घर से निकल जाओ, घर से निकल जाओ। आज लेकिन बहुत ज्यादा हो गई ना, तो घर से हम निकल ही आए, निकल ही आए ना दादा। अच्छा, तो ई बात है, मतलब कि प्यार तो तोहसे करत रहन बनवारी, हाँ? तो बताओ मटका, एक ठो आइडिया बाटे हमरे पास, मनबू तो बताओ। कौन आइडिया बाटे? वाह, का आइडिया दिया विजय, मना करत बाटे तुहे गले लगाए ली। तो बताओ, बनबू हमार पत्नी? हाँ, बिल्कुल। बनवारी के ना सबक सिखावे खातिर बिल्कुल कुछ भी कर सकत हन हम। तो चलो, शादी कर ले दे मंदिर में। तू ना विजय एकदम मजाकिया हुआ, नाटक करे हुआ, कोनो शादी ना करे हुआ, हाँ। वैसे विजय तोहार शादी वादी होई गे? का करी मटका, तोहरे जैसे मिली नाई ना, यही नाते शादी हमार नाई भवा बहिन। लेकिन हम तोहसे बताहू नाई सकती ना। हाँ, हमेशा डूबल जाते हैं कोनो ना कोनो बात से, बताइबा? तू कहाँ हमेशा हमेशा पूछे लागत तू? चलो अपने मिशन में काम करा जा। ठीक है, चलो। ये बनवरिया है, बनवरिया, ये दहेजरा पुतवा कहाँ है रे, कहाँ है? बाहरवा निकल, बाहरवा निकल रे, तोरे लिए सरप्राइज लाए है ये। आ देख रे, तोरे लिए सरप्राइज लाए, सरप्राइज रे। फिर आइ गो धलकऊ, हाँ, निकाले रहन घर में से। जा भाग यहाँ से, कौन सरप्राइज लाए है हमरे खातिर? देखी दादा, का रे धलकवा, कौन सरप्राइज लाए है? का रे मटकी, ई कौन ह? ये तो सरप्राइज कहत रहे बनवरिया दहेजरा पुतवा, ई सरप्राइज ये बात करत आइन। शादी कई आइन रे, शादी दूसर, हाँ, शादी कई आइन। अब यही हमार पति हो और हम इनके पत्नी होई, हाँ। देख रे, देख, देख, देख ले, कानवा खोल के, अखिया खोल के देख ले। ते नाई रहबे जैसे हमार शादी नाई होई रे दहेजरा पुतवा। देख, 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 तोसे ही सुंदर आदमी लेके आए ही हम। ओहो डार्लिंग, तुम मुझको यहाँ क्यों लेकर आ गई हो? ओहो, यहाँ पर ना मेरा पिछला थोड़ा हिसाब बाकी रह गया था, इसीलिए मैं यहाँ पर तुमको लेकर आई हूँ। ए मटकी, गलती होइ गई हमसे। अरे हम तो ऐसी, ई तो नाई कह रहन कि दूसरे शादी कइले, हम सिर्फ घर में से निकाले रहे मटकी। अतवा समैया हमार होश में होश नाई रहा मटकी, माफ कइ दे, चला आई जो वापिस। एका भगा यहाँ से दहेजरा पुतवा का, ई कौन हो सारे नाई के, भाग यहाँ से त, हमरे मटकी से हमसे छीनत है। नहीं बनवारी नहीं, अब तू हमें खो चुके हो, अब हम इनके होई गए ही, हाँ? इनसे हम शादी कर लिए है। तू बहुत बड़ी गलती कर दी हमें घर से निकाल के। अरे मटकी, बस भैया हमार दिमाग नाई काम करत रहा मटकी, तोका तो समझे के रहा। आ मटकी, हम तोसे खोए नाई चाहते मटकी, हम तोका खोए नाई चाहते न, मैं माफ कर दे, माफ कर दे, माफ कर दे। हाँ तो बनवारी जी, अब बहुत बड़ी गलती हो गई आपसे, आपको मुझे ऐसे मारना नहीं चाहिए था। और यहाँ हमारे बड़के जीजी दादा, ये का कैली हो? हाय रे मोरी मैया, जा बड़के जीजी, तुम्हें शर्म नाई लागे दादा? मटकी, हमसे बहुत बड़ी गलती होई गई, माफ कर दे, माफ कर दे। जा बड़के जीजी, ऐसन कौन बात होई गई जौन तू ई करम करे पड़ा दादा? चला कि देखने, जब तोहरा कुछ ना जनता ना तो बोला ना का, ठीक बाटे? हाँ, बीचे में। कहत है ना, हम ना आ सकतीन तो ना आ सकतीन बस। लेकिन वो कहाँ है, वो हमार बड़के जिज्जी हो, हमसे ना पूछो, ठीक है? उहे खड़ा है तारे बगलिया, तारे बड़कन, उन्हें से पूछो, हाँ? तो का बे हो बड़े जने, जन बड़के जिज्जी ई कुल करम कैली है दादा? कुछ नाई ललका दखिनहा, बस हम दारू पी लिया रहन, मार दिया रहन, नाते कह दिया रहन घर से निकल जा, हमरे नजर के सामने दिखाए ना दियो। यही नाते ये चली गई, चली गई। अब हमसे अपने गलती के पछतावा होत बाटे, माफ कइ दे मटका, कबो तारे साथे ऐसा नाई करब, माफ कइ दिया, माफ कइ दिया। अच्छा, तो सही तो करे बड़के जिज्जी, कौन जरूरी है मारे पीटे का, हाँ? प्यार से नाई बात कही जात है। दखिनहा तू चुप रह, हमेशा कड़ुए बोला तू, ठीक है? अइया बड़का जिज्जी, बड़ा जरा इतना माफी मांगत हन, माफ नाई कइ दिया तू जिज्जी हो। हम तो माफ कइ देब, लेकिन एक शर्त पर, ठीक है? कौन शर्त मटका बताओ, कुल शर्त मंजूर बाटे हमें, कुल शर्त मंजूर बाटे। कब्बो तू दारू नाई पीबो, ना हमें मरबो, ना पीटबो, ठीक है? और ना हमें घर से निकाले कब्बो कहबो, ठीक है? ये शर्त पे हम घर में आ सकत हन, नहीं तो नहीं आ सकते ना। हमें मंजूर बाटे, मंजूर बाटे मटका, हमें मंजूर बाटे, लेकिन कब्बो, कब्बो, कब्बो पराया मर्द के साथ जाए के कोशिश ना करू, कब्बो सोची भी ना सपना में। अरे हम लोग तो नाटक करत रहे, तू सबक सिखावे खातिर। का? हाँ, हम इनके ना कॉलेज फ्रेंड हई। आ रही हमसे मिले, हाँ, तो वहीं ये नदी में जात रहे डूब के मरे, हाँ, तो हम कहेन कि का भा मटका हमें बताओ, हाँ, तो ये हमें बताई, तो हमरा ही प्लान रहा ई कुल नाटक करे के, हाँ। हाँ, तो इनके नाम है विजय, ये हमार बहुत हेल्प करत ही ना, और कॉलेज में रहन तब बहुत हेल्प करत रही और अब बहुत हेल्प करत ही ना। मान लियो तो ये हमारे घर टूरिस्ट बचा ली। Thank you so much, Vijay. अरे तुम thank you कौन बोले के बात है मटका, तोहरे लिए तो कुछ भी कह सकत ही ना।